सरवा। ए बाबू। अरे। अरे मर्दवा, कोहड़वा सर गइल। इतना जल्दी सर गई सारे? अरे राम, मैं तो दूल्हा बन गया। अब हमार बियाह होए, अब हम दुल्हा बनब, हमार बाबू बारात मालिक बनी। आज ढिचिक, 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 अब हमार बियाह होए। ढिचिक, ढिचिक, ढिचिक। मेरा ख्याल के बारात मालिक न बनब हम, हाँ? दुनिया सरवा बियाहे के बाद पगलात, ई सरवा बियाहे के पहिले पगलात। हे बचई। हाँ बाबू। अरे तोर बियाह पड़ा बा, ई बताओ लड़की वड़की देखे के जाए? अपने पास तो पैसा कौड़ी बा नाई। हाँ बाबू। कि पूरा परिवार, खानदान, पटीदार सबके लिया जाई गाड़ी भर के। सही कहत ह बाबू। एक काम कर बचैया। हाँ। तई खुद चला जो लड़की देखि आओ। अरे तोर दुलहिन और तई न देखबे त के देखे? सही कहत ह बाबू, सही कहत ह। हाँ, अब ये देख, अबहीं समधी के फोन आए रहा। अच्छा। हाँ, कहा भैया लड़कवा के भेज दे, डायरेक्ट लड़कवा देख ले। हाँ, उन्हन दुनों के मना जम जाए, तो हम तोहार टोन के विचार तो जम जाए। ठीक बा। ठीक बा। हाँ। राम औजार, ए राम औजरवा, अरे कहाँ मर गया ससुर के नाती है? तोहइ हम कहे गोरुन के काटा डाल के आवे बिना घरे, त कहाँ मरे लाग सरवा गाँव के लुहेड़न के साथे इधर कुधर दौड़त रहे से सरवा रे। कहाँ के चली देखी भैंसिया के लगात नाई ना। देखा सोना, बिहान जाब हम लड़की देखै, हमार बियाह होए, मेहरारू आए, तोहई सबके चारा पानी दे, और हम दूध दुहब, बाबू हमार दूध पीही। ठीक बा? हाँ, बिहान जाब तू से हल्ला गुल्ला जिन केहू, हाँ? हाँ, जात ही, हाँ? बिहान तनिको जिन हार वार के तू, हाँ, हम आवत ही। यहीं पर आराम करब। हाँ। राम औजार, ए राम औजरवा। का बाबू, लड़की वाले आइ गए? लड़की वाले? अरे सरवा, तोके जाए के बा लड़की देखै रे। अरे भगवान, हमार कहाँ करम फूटी रही, ऐसन लड़का जन्म ले ले हमरे कोखी रे। अरे चल जल्दी, अबे बहुत तैयारी करे के बा, लड़की देखे जाए के बा सरवा, काहे नहीं सुनते तै? चला बाबू, चला। ए भगवान, का जो पगलेट लड़का दे दे हमें। बैठ। पगलेट सरवा। हे भगवान, समय राज हमार पौरुख तोड़ देहा, नहीं तो हम खुद पतोह न देखे जाई। काका जय राम। अरे सजीवन जय राम, जय राम। अरे उठ सरवा, काका बाप ना चिंते तै। बैठ। आय। और, बैठ। और काका बाटा भले? एकदम भैया ठीक ठाक बा है। बहुत देखे हल्ला गुल्ला मचाए है, का बात है? अरे सजीवन भैया, काल्हे ही के बियाहे के बिना लड़की देखे के बा। हमरे जनते है जांगर पौरुख नाय देहे है। अब हम कहे जा भैया तोर बियाह होते खुद लड़की देख ले, आजकल दुनिया लड़की लड़का देखत है ना आपस में। आजकल काका ई रिवाज चला बा, अगर लड़का लड़की ना देखें तो कहीं हम बियाह ही न करब। अरे का कहत है? कहो काका, कहत नहीं का मान दान बा, देन लेन कितना देत लेत बा? अरे सजीवन, तोसे का छुपावे के बा, घरे के बात हउवे। 30,000 रुपया और एक चैन और अंगूठी देत है। कहो काका, का हो? सोने एक लड़किया तोहार, अब 30,000, अब एक अंगूठी मार ली है। अरे सजीवन, तू सदिया न हो जेबा का हमारा? तोहार राजा बाबा तक शादी बिगाड़ेन, और तू आया है अब चढ़ाई बढ़ाई साड़ी बिगाड़ा, तो हट के चला था हमारे दुआरे से। अरे काका, चढ़ावत ना यही, आजकल देखत है चार चार चक्का देत हैं, कूलर फ्रिज देत हैं, प्रेशर कुकर देत हैं। हाँ। एकर कौन की डिमांड बा? हाँ, चार चार चक्का हम उहे का गोरुअरवा में खड़ी करब चार चक्का, हैं? हाँ, बतावा, चार चक्का ले बड़कई बा, हाथी बांधे बड़कई बा कि ओके चारा उठे बड़कई बा, हैं? जा तू यहाँ से हट के जा, जा। अरे काका, बिगड़ा जिन। हाँ। तू ऐसे बटबे के हम मार लेते अरे जा, तोहर पूरा खानदान तक शादी बिगाड़त चला आया जिंदगी भर। अब तू आया है हमरे लगे यहाँ बखेरी बखारै, हैं? ए, बैठ चुप, बैठ। हाँ बाबू। देख, अब सीधा सीधा अब कौनो उठा ना, जा ते तैयार हो और सीधा टाल सवेरे जाए के बा, हमें दोबारा ना बोले के पड़े। और सुन बचैया। हाँ बाबू। जात हया बेटवा। हाँ। तू हमार लायक बेटवा हया। हाँ। ठीक? और सुन, आजकल शुभ अशुभ बहुत रस्ता में होत है। केहू के दिया खाया पिया जिन, और केहू के बचैया साथे जिन ले जाया। ठीक बा बाबू। हाँ, ठीक बा। ये बेटवा। हाँ बाबू। तोहार दोस्त यार जबरदस्ती करही कि हमहू के राम औजार लियाए चला, लेकिन बेटवा तू जिन लियाए के जाया। न लिया जा बाबू। हाँ, बिल्कुल न लिया जा। हाँ। हाँ, जा, जा। जाए? हाँ, जा, अच्छा। तैयार हो, फटाफट तैयार हो बेटवा। अच्छा। जा ना? हाँ, जा। ठीक बा बाबू। जा, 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 जा। गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा उड़ी। ए, तू के है भैया? हमरे साथे चलता है। देखा, तू हमरे साथे जिन चला, बाबू मना के है ना, अकेले जाए कहे हैं, तू जाओ जिन भाई हमरे साथे। हाँ, का चाहे तो बता दे पहले में। पैसा? ला, ला पैसा। आया जिन भाई हमरे साथे, हाँ, हाथ जोड़त ही। आया जिन, बाबू मना के है ना। मान जो भैया, तोर हाथ जोड़त है, मान जो भैया, बाबू मना के हैं, अकेले जाए के हैं, हमरे साथे मत चला। ए भाई, का चाही तोका बतावा? हाँ, कपड़ा चाही? कपड़ा दे दी तोका उतार के, ला, ला, ले। अब खुश आया ना? अब जिन आया हमरे साथे, हाँ? तोहर हाथ जोड़त है, हाँ? जात ही, हाँ? अब जिन आया। ते हाथ जोड़त ही, अब न मनबा तू, हाँ? अरे मान जा भाई, अब का चाहे तोका, तोका दे दिए साटा उटा कुल, अब का पैंट वो चाहे, ला पैंट वो ले ले भाई। हला साइकिलियो ले ले, तू साइकिलियो ले ले, ले साइकिलियो ले ले भाई, ले साइकिलियो। लेकिन हाथ जोड़त ही, अब हमरे साथे आया जिन, बता देत ही, हाँ, जात रहे हम ससुरारी। फिर आवत हा तू, न मनबा तू। अच्छा, चड्डिये बची भला, चड्डियो तू ले ले, हला ले ले, ले चड्डी, ले, ले, ले चड्डी। लेकिन अब आया तू, हमसे बुरा केउ होए न, बता देत ही तोका हम। ससुरारी जात रहे रे। हे भगवान, सटऊ ले लियस, गमछवो ले लियस, गंजियो ले लियस, पैंटवो ले लियस, साइकिलियो ले लियस, यहाँ तक चड्डियो ले लियस। कैसे जाई हम ससुरारी जाए के रहा? अरे हमरे ससुर देखी त का कही, अरे, अरे। देखा सार, अब सब कुछ लेके बाद साथ छोड़ दिए सामान। जाए सार। अच्छा बा जना केउ देखे से ना, धीरे से ही घर में चला जाते हैं। का बाबू? का भाई बाबू? अरे बैठ पहले यार, बैठ। का भाई? कहाँ रहे? गए लाली सुक्कू घरे। का करे सुक्कू घरे रे? अरे बाऊ, उनके माई जाए वाला बाटिन, पूरी व्यवस्था होए वाला बा, पूरी। पूरी हो जाता है सारा इनका। अरे आज आवत है बिट्टी गवैया देखई। तो का करी? का करी, कुछ खाए पिए के व्यवस्था करबे? खाए पिए के व्यवस्था कहाँ से करी? का करी बतावा? ए, कुछ बा ना रसोइया में? कुछ नाई बा। हो, देखा रहा, जात रही, कुल घेराए गई। ए बाऊ, देखा, गारी न दियो माई के। अच्छा, अच्छा, गारी नाई देत ही बचैया। आवत है, कुछ उनका खियावे पियावे के परे न। खियावे पियावे के परी तो उहे पूछत ही हम, जब नाई बा घर में कुछ तो का खियाए पियाए? बताओ, तू ही बताओ का बनाई? अच्छा, एक काम कर बचैया, भुसवाहे घर में कोहड़ा रखा बा, वही लेत आउते, वही बन जात कुछ। देखा बाऊ, हम भुसाए घर में अकेला ना जाब। सरवा तब की बार गई लाली साफ नहीं करल लाल, चले को तो संगरी चला। बिना लिया जाए मनबे न तई। ना ही जाब बाऊ हम अकेला। हे भगवान, पता न कहिए एकर सारे के डेर खत्म होए। चल अच्छा, चल, चल, हम चल दही। चला। चल, चल, अरे तहूँ को आ जानबे के बाप मिला। ए बाऊ। अरे। हमरे बड़ा जोर मैदान लग गए। अरे वो कोनो काम करिए, हगे मुते चालू कर दिया तू। तू मर्दे बाप नहीं बाप। दे साला, दे। बतावा, बेटवा भुसा घर में घुसाओ। चला जाए सर, मारा भाई एक हाथ होगा। ए बाऊ। अरे। अरे मर्दवा कोहड़वा सर गइल। इतना जल्दी सर के सारे? ई का हो, मनो लौकत नाई बा? दे सारे। दे, छी। दे, हम जाते ही देख। छी, सुंगा। अरे सरा, सरा होत का महके? देखा तो जाके देखा। दे। कौनो काम काज से न करबे तो। हम ना निकाल के बाहर अब, बाहर आओ के निकाल के। हाँ। छी जरा। बिरजुआ। हाँ बाबू। अरे सरऊ कहत रहा कोहड़ा सरा बे, एका ढिपनी बे बहुत मजबूत बरे। अरे कोहड़वा सर गइल बा बाबू। अरे सारे जब ढिपुनिया इतनी मजबूत तो कोहड़वा कैसे सरे? हाँ? अरे तो ले आवा बाहरे देखल जाए। लेके आवत आई सरऊ, हम ढिपनी पकड़ के लियावत ही देख। हाँ। अरे छोड़ बाबू, अरे बाबू छोड़ दो। अरे कवन है रे भुसवा घरा में? अरे तोहार होए वाला दामाद। होए वाला दामाद? का करते भुसवा घरा में? बहरे भाई, बहरे भाई, बहरे भाई, पहले यहाँ भाई, यहाँ भाई, यहाँ भाई, यहाँ बहरे। का बाबू? अरे वहाँ से क्या बाबू करता है, बहरवा आया हुआ है। कैसे आई? अरे हाथे गोड़े सब। कुछ पहिने ना आई है। ओइसे चला आई है तुम उठा के? नहीं, रहिया में जवान आए मिला रहा है, एक मिली कुल देख चला आए, कपड़वा, उपड़वा, साइकिलिया, कुलिया, कुल। ये तो सरवा बहुत लंठ बा, एकरे घरे के बियाह शादी करे। क्या ना बहरे भाई? नहीं उबे। कैसे आई? ए बिरजुआ। का बाबू? नहीं लिया उधर। हाँ, पहिन के आवा बचाई, यहाँ आवा तो बताई तो का। यह देख, जना नौछी दे दी है। कहो भैया, कोहड़वा तोहरे रहल का? अरे बाप रे सरवा, क्या? ई बताओ, ओ ढिपुनिया, ढिपिया तोरे रही? हाँ। बाप रे सरवा। एक काम कर बचैया। हाँ? नेहुर, नेहुर रे बच्चा। नेहुर है? हाँ। आओ नेहुर। सरऊ। आज के बाद देखा जिन जाए बापू तिहार, बताइ देत ही। अबे लखता सरऊ, बहन। अरे बाबू, जाए दो, के छोड़ा चला। अरे का जाए दे यार, ऐसे ही आ जात है। अरे चिल्लाबत ब्लड प्रेशर हाई हो जाई। अच्छा जाए चिल्ला, हमने भगवान जना सोच रहे हैं, कोहना के ध्यान आई है। सरबा, बाबू।